मतलब वैसे ही बा, तावक पेनी, मतलब जैसे देखत आले, इतनी गोर भी। वाह भाई। लेकिन एक बात है प्रमोद भैया। हाँ, हाँ। बतावा यार, सारे अपने घरे बुलाए के ऐसे सारे बेइज्जत करे चाहे उन्हन के, हाँ? सरे लात घूंस मार मार मारन एकदम हालत खराब कइ देहन हमार। बताइए यार, समझ ना आवत है। केस राजू भैया के चिंतित लागत है। अरे यार भैया, बैठे, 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 बहुत चिंता में बटबे की बड़ा एकांत में आके बैठे है। का करी भाई, चिंता वाली बती है। अरे राम, राम भाई साहब। काल यार हमें के लड़की देखे गए। अच्छा, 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 बियाह हुआ परब का? अरे यार, बियाह परे वाला बाटे, वही गए, हम कहे जाए देख ली। अच्छा, अच्छा, हाँ, तब बताओ का बात? गए तो यार, एक ठे सवाल पूछ ले उसी लड़की से। हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, तब? पूछ ले त हम कहे नेटे पे एक पिक्चर देखत रहे। और पिक्चर पूरा देख डाले। अच्छा, अच्छा। कहानी कौनो पता मालूम नहीं पड़ा हमें। अच्छा, अच्छा। हाँ, इतने में सारे बहुत मारेन हमें यार। तो यार, गजब मनई यार। तू यार सातवें आसमान में चला गया यार, ऐसन बात करबत भाई, लात त खाबे करबा यार। लेकिन सारन के यार पिक्चरे में भाई साहब कहानी वहानी ना रहत, खाली मनई दिखाते। धन्य हो प्रभु। लेकिन यार, हम सारे मारे ना चाहत रहा। अरे तो भाई, जब तू सातवें आसमान में जाबत, त लात त खाबे करबा प्रभु। धन्य हो भाई साहब। वैसे जानता है भैया, हाँ। लड़कियाँ देखे महू काल करे। काल तो हूँ करा देखे। ए, का कही? हाँ, तो का भो? लड़कियाँ ठीक ही रही। हाँ। लड़की भाई बड़ी सुशील, बड़ी गाय। गाय एकदम। एकदम गाय भाई। अरे कहीं हेरे मेरे जाना। हाँ, तब? लेकिन भाई, हमारी तो लड़की पास ही बा। हाँ। लेकिन कुछ कमी बा लड़की है। कौन कमी बा? बहुत कमी बा। हाँ। त हम बल्कि लड़किए से पूछू ले, हमसे बर्दाश्त ना है, हम कहे, "भाई, आ यही लागे पूछ ले," त हम पूछे ओसे। हाँ, जरूरी है। त हम ओसे पूछे त कहे कि देखा, हम पढ़े लिखे बहुत ही, हम जहाँ जाब, चार जने के शिक्षित कइके जाब। हाँ। जाने? हाँ। लेकिन फिर बादे में पता चला, 40 लड़कियाँ ओकरे चक्कर में खुदई फेल होइ जात हैं। तब हो, तब वो कैसे छह जने के शिक्षित बनाए? हाँ, यही सोच के हम एकदम जान ला। इहो सही कहा था सूरज भैया, जौन हमार हाल बना, वही तोहरो हाल बा यार। हमका तो ना लागत भाई, मेहरारू हाथे लागे हमरे। का हाथे लागे, ये रहे तो लागत है हम लोग चौमसई रहबे। कुछ ना। कैसे यार? अरे प्रमोद भैया, आओ बैठो। कैसे भैया? आओ, बैठा, बैठो, बैठा बैठो। भाई। कैसे भाई, बड़े चिंतित मुद्रा में? अरे चिंतित का, काल ससुरारी गए रहेन भाई, लात वात खाई खाई है। का वजह अबे है? नई नई ससुरारी जाना है, हाँ। लड़किया से कुछ सवाल पूछे के रहा, ए, पूछेन का उ? अरे भाई, बताए दे। भाई धन्य प्रभु। अरे। तो कहाँ वो सवाल पूछ लिया यार? कौन सारा गाँव जर ये फूहर का है, कहाँ लत्ता गन्हाता है? अरे भाई, ये सवाल लड़की से पूछ जात भाई, तो प्रमोद भैया। हाँ। देखा, इन्हें हम जब देखी भाई, हमरे बड़ा तकलीफ होते, इनका बियाहवा कराए दिया। बियाह कराए भले मुसैनिये मिले चले जाना, हैं? मुसैनिये मिले चले भाई, लेकिन दुख मतलब हमरे ऊपर भाई तरस मत खा, तू अपने ऊपर, हम तोहरे ऊपर खुदे तरस खात ही भाई साहब। अब ये क्या बता, बियाहवा कैसे होई? बियाह तू जने हाल उहई बाटे, आपन ना प्रमोद सुनावत भैया, है। हम ना करब तब चले, लेकिन इनकर उमर आखिर होई कि ना बियाह? अरे एकदम टाइट है ना यार। भाई, हमार का दोस्त है, हमार का फर्ज बस ना है। अरे बहुत फर्ज भाई। अरे यार, देख लो। अरे यार, क्या है? नहीं, नहीं, भौजी आए, अपने हाथ से होली पोली खिलवाए, खिचड़ी दुआरे पहुँच जा, भौजी, भौजी के कहो भैया, थोड़ बहुत मऊ से। अरे भाई, हाँ। बड़ी मेहरबानी रहे यार, मिल बांट खावा जाए। अरे भाई, तुझे जौने चक्कर में लाग है ना, हमें मालूम दोनों जने की हाल। देखा था भैया। हाँ। अरे यार, हम कहा तई आए, गोड़ ओड़ मीजे। हाँ। हैं? माई बुढ़ान बाटे, मतलब सेवा तोहार करे। मीजे, हमार थोड़ा मीजे हमार यार। था थोड़ी मीजे भाई। अब हैं? सोचा जात यार, दोस्त था, कराई दिया जाए भाई। भाई। अब भाई एक लड़की नजर में बा भाई। अच्छा। अगर कहत करवाए दे, बातचीत चलाई। ए, कैसन बा? अरे यार, दिने में देखी न पाऊ। बहुत खूबसूरत यार। वाह भाई। दिन में देखी न पाऊ वो का? हाँ, तावक पेनी देखे हैं। मतलब वैसे ही बा, तावक पेनी, मतलब जैसे देखत आले, इतनी गोर भी। लेकिन एक बात है प्रमोद भैया, हाँ, हाँ। ज्यादा चटक बता देता भैया, थोड़ा मध्यम बतावा यार। मत बताई, गाय लेत है। अरे गाना वाना गाय लेत है। हम कहीं भैंस कहत है। गाना, गाना तो था, गाना गाए। गाड़ी ना राजू, गाना। गाना सुनबे का? हाँ। गाना वाना गावत है, जो लड़की गाना वाना बहुत पसंद करत है। लेकिन हम सुनाई तोहका, अच्छा लागे तो बताई दिहो का। अरे ऊ जवन गनवा गायब सनी लियोनी, कौन गनवा गायब है? कौन गनवा रही बतउबे तब ना हम जानब, हम नाहीं देखे। लेकिन डोल बेबी डोल वाला ना? हाँ, डोल बेबी डोल। लेकिन एक गाना हम गाय ले सुनाई। कौन, कौन बताओ? बताओ भाई, सुन लिया जाए। देखा, सुनाई? हाँ। बिल्कुल, बिल्कुल भाई। अरे इरशाद, इरशाद, इरशाद। सावन का महीना। वाह, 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 वाह। पवन करे शोर। वाह, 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 वाह। अउ कैसे आई साहेब, मोर चड्ढी लइ गया चोर। चड्ढी लइ गया चोर। भाई, ई कहाँ से आए गो? का भाई, गाना सही नहीं रहा का? अरे चड्ढी चोर लइ गया तो ससुराल गया। ओ भाई, ससुररिया जाबा जब चड्ढी हुआ ले चली जाए, तो ससुररिया कैसे जाबा? नहीं है यार। जब चड्ढी तोहार चली जाए, हाँ। तो ससुररिया कैसे जाबा? अच्छा, चलो ठीक बाटे, हमार गाना नहीं सही रहा। ना? थोड़ा लेकिन परिवर्तन, लाइन चेंज। लेकिन एक बात है। हाँ, बताओ। आप सब हमार दुख दर्द समझत है। हाँ, बिल्कुल। ना? बिल्कुल, बिल्कुल। कौनो आपे सब एका के सुनावा, हमहू जाए के सुनाई देबो का ना। ये बात भैया, के जाने कम लात घूसा पड़े हमें। ऐसन बताई दे जौने इनकरे यादव हो जाए और मतलब एकदम पगला जाए इनकरे पीछे, दीवानी हो जाए। भाई? हाँ। हम सुनाई? हाँ भैया, आप इन्हें बतावा, तब इनकर उद्धार हो जाए ना। चला। हाँ। अरे, थोड़ा सा तवज्जो चाहूंगा। आमीन, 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 आमीन। अरे गोरी गोरी गैया। वाह, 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 वाह। अरे काली काली भैंसिया। वाह, वाह, वाह। अरे चलेली पूछिया मटकाई के। वाह, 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 वाह। क्या सुर है। आँख मारे गदहा सियार के। वाह, भैया, वाह। ये बहुत, बहुत एक नंबर। अरे सुर लगाए के जमीन हिल जाए। हाँ, सुर तो हर एक नंबर का। अरे सूरज भाई, तोहू का सुनावा। हाँ, तोहू के रहना सही, अरे। गात रहे भाई, लेकिन हमसे गाना उनत नाय गवाएन, हम तो ओकरे मैटर में सोच लेकिन एकाक के सुनउबा के जान, हमहू जाई, उनकर सुने, इनकर जवन हम अच्छा लगे, हाँ, सुनाउब। हाँ, ये तोहर बतिये सही भाई। तब? अगर तार से इच्छा यही बाटे, तो फिर सुनाई देई महू। हाँ, हाँ, सुना, सुना, सुना। इरशाद, इरशाद। इरशाद, इरशाद। नटैया टैया थोड़ा बजाई लागत ना। अरे, विक्स गोली खाओ, हिचकी दूर करो। ना, ये सब थोड़ा हम क्लासिकल गाइड ना, थोड़ा हमारे सबके ना आयो, गला साफ होत रहा, झाड़ू ले खराटा, झाड़ू लेके ऐसे खड़बड़ाई दे साफ। चला, हम गावत है, बहुत बढ़िया बा, अगर गाय देबे तो हो जाए। सुनाओ, सुनाओ। हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। एक दाएं और फिर से। हाँ, ठीक। कहो यार, अब ये थोड़ा तू होई गयो, होई गयो, फिर से, जय के भेली खाई ले। फिर से, फिर से। तेरी गली में, तेरी गली में। वाह, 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 वाह। आता जाता शर्म। वाह, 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 वाह। बस करो। जूता चप्पल खाता सनम। बस करो, मार ही डालोगे। वाह, वाह। बस कर, पहले रुलाएगा क्या? बस आप सब क्या है, ऐसी बना रहे हो, कुछ नहीं। हैं? तो गाय ले इसमें थोड़ा बहुत। बहुत बढ़िया गाया भाई। गाना गाय ना लेता। गदगद कइ दिया। हैं? गाना गावत है। नहीं। हाँ। ए, ई यहाँ से बड़ा पान है भैया, गाय लेत है। तब प्रमोद भैया, तब इनका कैसे कही जाए तब? इनका राजू लड़की ये से रही है, दिनों खोज नहीं सकते भाई। देखा, हमरा सुनात ना है, ऊंचे बोला करा। तब लड़की खोजे ही। हाँ। लेकिन दिन में खोज नहीं सकता। दिन में ना खोज सके। रात में जना हेराइन जाए। रात में हेराउ जाए। रात में हेराइए तो हेरब कैसे ओका? अरे तो डेबरी उबरी लेके हेरा और का करबा? इतनी खूबसूरत बाटे भाई। बहुत हुस्न की मल्लिका। हमें लागत है हंसे तो ओकर दंतवई दिखाए। अरे यार, दंतवा तो प्यार करिए, प्यार करे यार। अरे हिसाब, जौने हिसाब बतावत है, हंसे के बाद ओकर दांत उज्जर दिखाए, हमें पूरी अरे भाई, कहा था हुस्न के मल्लिका है, मल्लिका मतलब जानता, मल्लिका शेरावत। तो मल्लिका शेरावत बॉलीवुड हीरोइनिया। तावा पे नहीं है नो। अरे यार, वही हिसाब तुम्हें जवाब भी कहा था। मतलब उदाहरण बतावत है। अच्छा, उदाहरण देता है। उदाहरण है। तब बिहान ससुरारी चलबा ना? अरे हाँ भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। बिहान चला। अब जौन हमसे गाना सुनाए भैया, कह दे याद कर ले। एकदम याद कर एकदम याद। तब रिश्ता फिक्स हो पाए भाई। याद। नहीं तो हमसे कहा ना। हाँ, याद बा। याद किया ना, याद होए तो रट ली है। रटब। हाँ, रट लिए। एकदम रटब। ठीक है, हम सब चलता ही। हाँ, चला प्रमोद भैया, बहुत लेट होई बा, और बिहान जा। जाया जैसे होए। जा, हम चलता ही घरे, लेट होता है। चला, ठीक है। हाँ। चला, ए भैया। चला। हेलो, हेलो, बा। हाँ, बा, बा। बा? बा यार, आओ। आओ। इनका पिया हुआ दिए रस्तों में। अरे, ठंडी परत पगलू, भाई, बड़ी आफत। हम यहाँ जा, हमार घर यहाँ पड़त है। चला, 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 अच्छा, ठीक बा, चला, चला, ठीक। जय राम। ठीक, जय राम।